गोर्राउत जिन। काहे के ना गोर्राई? चला तुरंते चला। चला यहाँ, तू यहाँ मस्करी करे बाटे, गप्पा लड़ावा। मस्करी नाहीं करे, हमार बहिन आई जात है, कुल आवत है। बहिन जाए तोहार तेल ले, पहिले चला हम अपने भाई के राखी। तोहार भाई जाए तेल ले। तोहार भाई जाए का ले, चला पहिले तू। चला, चला, तुरंत चला, तुरंत, उठा, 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 उठा। हम राखी बन्हवा लेब, तबे चलब। जय राम दिलीप भैया। जय राम, जय राम। और भैया? एकदम चकाचक बा भाई साहब, फर्स्ट क्लास एकदम। मजे परेशान दिखात है। का करी भाई साहब, परेशान है। भैंसिया के ना आराम बा का भाई? उहे भैंसिया से परेशान है। अरे राम रे। आराम यार, पता नाहीं का होइ गया, का खाइ लेस, कुछ समझइ में ना आवत है। अरे, इतना आराम बा, बुलायो तो वही पार से खंजाटी डॉक्टर बड़ा बढ़िया दवाई देत हन हो। खंजाटी डॉक्टर के लगे गए रहे, ओकरे पहिले जौन तीन चार डॉक्टर आए, चेक करेन, सुई दवाई दे गएन, खंजटिया के लगे गए रहे। हाँ। ते कहे का, माने का दिक्कतिया हो, बताएन कि हमार भैंस पोकत है। ते कहे सुई दवाई, हमके सुई दवाई कहियो डॉक्टर देहे न, तब कहत हन ओकर एक्कई रास्ता बा, भैंसी के नरा उखड़ गया हो। हाँ, देखा, सही पकड़े, देखा, बहुत अनुभवी हैं भाई। नहीं, पहले हमार बतिया सुने। हाँ। कहा भैंसी के नरा उखड़ गया हो, और ओकरे पोंछी में जौन हो, दू ठे ईंटा बांध के लटकाई दे। दू ठे ईंटा बांध के लटकाई दे, एक आध दिन लटका रहे, ओकर नरा सही होइ जाए। त हमहू सोचे, भाई, हो सकत सही बतावत हो, आए जौन हो गई, बांधे ईंटा, बांध के लटकाई दे। ईंटा तो बांध के लटकाई दे दिलीप भाई, लेकिन जानते, ईंटा तो बड़ा नुकसान कर दे, आराम नाहीं भे। भैंसी के आराम नाहीं भे, लेकिन ईंटा नुकसान कर देहेस। अउ भा का जानत है? अब भाई गोरू चौआ हन, कुछ अगर मसा माछी बैठ गए तो पोछिए छौंकही ने। हाँ, तो पोछिए छौंकिए भाई। अब ओमन पोछी में बन्हा ईंटा, दू जने उहे कहीं जात रहन भाई, उही मौके पे हमें लागत माछी उछी बैठी वही, हाँ, के मारे भाई साहब जौन हो, जौन जे अगवा रहा ना, लगा वही मुँहे पक से नहीं मुँहे फूट गई। चौघट टूट के अंदर। अब मैया बप्पा, मैया बप्पा करत हन, दौड़ गए हमके, का बा, का बा, कहत हन, तोहार भैंस जौन हो गई, पोंछ मार देहेस। त कुछ जने सुनन कहे, "ए राजू, भैंसी के पोंछी के मारे से मुँह टूट गया।" तब बाद में पता चला कि भाई ईंटा बांधे रहन, नरा उखड़े बदे। वह कुल परेशानी बा यार, का बताई जौन हो गई। चला छोड़ा, मान ला गोरू चौहन और सब घर परिवार सब। घर परिवार सब सही है बा जौन हो गई। हाँ। तो वह हम कहे रक्षाबंधन रहा, हमके चली जौन हो भाई राखी ओखी, पता पाए हमके राखी ओखी लियाई, त हमके का बाजारे जाई। नाहीं बा, हम वही है कुल सोच के ना, देखा सीजनी, जैसे सीजन चलता राखी के, त अपन राखी लिए एक चट्टे टांग दिए यहाँ। बढ़िया बा भाई साहब, जाना एक आखिर का कही जाए, हैं? और क्या? बिहान आ जाए खिचड़ी, पतंग लिए टांग देब, दीपावली आ जाए, त अपन होली आ जाए, पिचकारी टांग देबे। पिचकारी टांग देब। बहुत, हाँ। बिल्कुल सही। तो देखा भाई, सीजन, सीजन, सीजनी धंधा अपन करे, और ओकर बाद दू ठे बोकड़ी सोकड़ी राखे है, अपन एहर ओहर बेचाए जात है, अपन ही लस्टम फस्टम चलत खींचे ताने। अरे सही बा, घरे बाटे ने, सुकून से दुई पैसा कमात है, अपन सीजनी धंधा करत है, एकरे बाद अपन जौन हो भाई घरे है। घरे और परिवार में भाई, भाई। त अब का लेबे? ओसे सुकून का चाहे? का चाहे? हाँ, देश परदेश चला जाबा, आधा जीव वहीं टंगा रहे, आधा जीव यहीं टंगा रहे। कहो भाई। हाँ भैया। तहार कुर्सिया कुछ हमें अजीब लागत है। ते उठा देखी ते, उठा। अरे। बैठा, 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 बैठा। कहो यार, ई तो सरवा पूरा अंग्रेजी लैट्रिन है, पर एपर तो इमरजेंसी में बैठ के हगो सकत है। एकदम भाई, वही भी तो ऑर्डर देके बनवाए के। हाँ? ऑर्डर देके बनवाए भाई साहब। तब तो भाई साहब इमरजेंसी में अगर जैसे ग्राहक उराहक जुटा है, बड़वार बाल्टी एक तरह धई दे, और आराम से मारा। हाँ भैया, हाँ, ई बात है। कहीं देखा, सीजनी धंधा हो भाई, भाई, अच्छा नल्ली रहा यार, खाबा का? मान गए भाई साहब तोहरे दिमाग के, जाने? हमके देखा, ई सीजनी भाई धंधा हुए, ग्राहक जब आवे चालू हो जाते ना, तो टाइम ना मिलत। हाँ? चला तो हमका बढ़िया। इमरजेंसी में सारे धीरे से खाली एक नीचे लगावा बस। हाँ? क्यों पता नहीं चले? कैसन बस हम न देखे थे, पूरा छल्लवाई लटकावा तू, कैसन भाई चार पांच नल्ली के था बदे। हम मान ला कि हमके केहू राखी साखी ले छुट्टा सुट्टा न रहे, एक नल्ली के देख बहकाई दे। हो, हो। हाँ। जहाँ 1 रुपया लौटावे के, हुआँ एक नल्ली पकड़ाई दे। और का भाई, सही दिमाग भाई साहब, माने हाँ, करी। हाँ, हाँ। खाए को, खाए ले कौन दिक्कत नहीं, खाए ले, खाए ले कौन दिक्कत नहीं। चलो, अच्छा, ठीक है। और बतावा, मलकिनिया कैसे बा? मलकिनिया भाई, मलकिनिया पूछा जिन, मलकिनिया के जौन हाल पहिले रहा, वही हाल अब हो गया। अच्छा, कौनो गदेला उदेला भएन कि नाहीं भाई हो? गदेला अबे होई बंद करे भाई साहब, सीधी बात। काहे? अरे यार, ढंग के पहिले कौनो काम धंधा होए के चाहे कि ना होए के चाहे। कौनो दिक्कत उक्कत तो नाहीं? दिक्कत कुछ नहीं, अब तक के ये होई, हम होते ही है। कौनो दिक्कत होई तो बतावा। ना, दिक्कत कुछ ना है। हाँ, तोहरो अंदर कौन दिक्कत हो? कुल इलाज बा भाई साहब। कुछ दिक्कत ना है, माने यही हो भाई, अब ढंग कौनो काम धंधा मिल जाए, कमाए धमाए लगा, लड़किया भाई हुए, ताकि पढ़ाई लिखाई कुल सुविधा सही रहे ना। हाँ भाई। यही नाते जौन विश्वास नाहीं है। पहले हम सब छोट छोट रही हो, ऐसे अंगुरिया डाल डाल खाई जी ना। मजा आवे खूब। अरे, हम मजा आवत रहे। का हो? यहाँ एक गप्पा लड़ावत हा? का भा? का भा का? यहाँ एक भुलाई गए, यहाँ चले के नाहीं का भैया के यहाँ? अरे भैया के यहाँ चलब, सझवा के चलब, कब्बे चलब? सझवा के चले के बाटे? अब्बे चला, जाना कि नहीं? अब्बे ना चलब हम। काहे ना चलब अब्बे? गोर्राउत जिन। काहे ना गोर्राई? चला तुरंते चला। चला यहाँ, तू यहाँ मस्करी करे बाटे, गप्पा लड़ावत है। मस्करी नाहीं करे, हमार बहिन आई जात है, कुल आवत है। बहिन जाए तोहार तेल ले, पहले चला हम अपने भाई के राखी। तोहार भाई जाए तेल ले। तोहार भाई जाए, का चला पहले तू। चला, चला, तुरंत चला, तुरंत। उठा, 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 उठा। हम राखी बंधवाए लेब, तबे चलब। कहा था पहले चला हम अपने भाई के राखी बांधब, तोहार बहिन नहीं तोर है। दिमाग खराब हो का रे? एक थरिये खाइए राती भर, जाना? तोर दिमागवा खराब हो का? दिमाग हमार बहुत सही बा, चला। अरे जाते है राजू ससुरारी जाबे राखी बने कुछ मिलबो करे। अरे भैया एक बात, कुछ मिलबो करे। जवन इनकर भाई बाप है ना, दुनियन की बिटिया जही राखी ओखी बांधे बदे ना, तो राखी बनवाई भाई, पैसा कौड़ी कुछ न कुछ मिलबे करत है। अरे जरूर मिले। इनकर भाई बाप ऐसन है ना, अगर राखी ओखी बांध ले, जब चले लागा जौन कहीं बिटिया कुछ खर्चा बर्चा दे तू। ऐसन त इनकर भाई और बाप है। ढेर नहीं बोलत है। का ढेर बोलत है रे? गलत कहत है? गलत कहत है यहाँ। का गलत कहत है? चुपचाप आवा घरे, नहीं तबे जान लिया आहार, अब जाना कि नहीं आवा। ये देखा भाई, जाए हर से कनवा पकड़ा, जाए हर से पकड़ा, पकड़े के तो बाद दुनू ओरी से। हाँ, ऐसे बढ़िया जा भाई, नहीं पहले बनवाई दे, एकरे बाद अपने के यहाँ आओ बनवावा। मेहररुआ यार, अपना ही कहे करत है, अपना ही चापे रही जौन हम। देखा, मेहरारून खाली अपने निकुरा के सोझे देखात है। अब बतावा, हम सोचे हमार बहिन आ जाती तो हम बनवाए के आराम से निकलित। आराम। और आराम से ओहरा बान्हत ओनत ही। और का? नहीं, तू है जाओ वहाँ जल्दी जल्दी ला। जल्दी जल्दी लगा रहे। हाँ। जाई बनवाई देने। हाँ, बनवाई के रखिए दे बोला। रखिए दे दे, चार पाँच दे, जौन हउए, एक्स्ट्रा रहे, जौन हउए, दे चार पाँच देते। तब पैसा जौन है, हर साइड तब देबै। हाँ रे, कौनो दिक्कत नहीं भैया, हाँ, आप सब भी राजू। हाय, हाय, ले लेते, हाय, हाय। ले लू, हाय, ले ले। गुलाबी आँखें जो तेरी देखी, शराबी ये दिल हो गया, संभालो मुझको। बैठबो करो, पैदल ही घर रहुआ। हाँ? इना कहाँ के गाड़ी घोड़ा मांग ले? गाड़ी घोड़ा मंगनी वाला काम नाहीं करित, हम जानत अच्छी तरह से ना। चले दूसरे के यहाँ भैया गाड़ी आ जाए दे, उ काम नाहीं करित। जवन बा, इस चला। तो बैठा ही लिया, चला ना। कुछ दूर पैदल चल लेबू, चुचुक ना जाबू, चला। चुचुकब ना, लेकिन हमार मेकअप खराब हो जाए, हमें बैठा के जाए, चला। हाँ? हाँ। मेकअप खराब हो जाए? अरे बाहर मेकअप, आवा, बैठा। अब लखत का है, बैठ। हमें पर ना बैठा, अभी चिंगोट लेता है, हमका दुई दाईं चिंगोटे बाटे। ठीक तो बारे। हम ना बैठे, अभी चिंगोटा था। तब कहाँ बैठबे? डंडा पे। आवा, आवा, डंडा ही बैठा तू, आवा। डंडा बैठी। हथवा डौबा? वह गाड़ी ले लेकिन नाही। गाड़ी यही ले लेके बैठ गए। चली। ई का हो रे? कैसन पल्लवा तो उतार ले। देखा कैसे रास्ता में। अच्छा, देखा चलबे। हैं? नाहीं, नाहीं, अरे पहुँच गया, उ गप दे रे, जान उतार लो, धर, धर के। अब वहाँ जे देखे कहे, वो मुँह खोल गया दुकान में रुक गया। इतना सही बा? हाँ, सही है, चल। देखा पता नहीं कहाँ से। सही से बैठ, कैसे निकल भाई है? कैसे बैठी? डंडा बैठी है, बैठे है की? अरे रे। सही से बैठ, तै तो सही बैठे ना है। हाँ, बैठी नहीं, बतियाता। पैर खांच दे बा, जल्दी चला, लेट हो। बैठ यही, बैठ यही, वो आगे जो देखा वाले कहीं सरवा मेहरारू आगे बैठा के लिए आई जाते। हाँ, तो पिछवा चंगोट लेता है, तो का करी? चंगोटी ले तो है। है ना, ये है, जल्दी जल्दी चला। अरे जहाज ना है, जौन उड़ाई देबे। है ना, हाँ, जल्दी जल्दी चला। हम रास्ते कुछ देख ना पावत है, कुल अनिहार देखात हमें। देख ले, देख ले भैया, देख ले, देख ले, उघार ले, देखा यार। आई मम्मी। उतर, आई मम्मी। चढ़ के बैठ गई हो, जो है आगे डंडा। का लगी बच्चा? खुश रह, खुश रह। और बाबू कहाँ है? बाबू गए हॉस्पिटल। का भाई? पोकत रहन। अरे तार तबीयत खराब रही हुए, गए होई। हाँ, तबीयत खराब रहा। अच्छा, और घर सब ठीक है? पलाई। हाँ, सब ठीक है, बैठे बैठे, पानी वानी पिए। ए, देखबू कहाँ बाटेन? अरे, अइहें ना। कपरा का चढ़ी गया वो? तनी सुस्ताई ले। और काका ठीक बा? हाँ, ठीक बा एकदम कुल। चला, ठीक ही रहे, चाहे जौन हुए। भैया कहाँ बा? भैया घूमत होइहें कतौ। ए, लतखोर हैं, आगे नाथ न पीछे पगहा बहेल्ला हैं, तू तो घूमबे करी। बोला करा। पालागी जीजा, पालागी बहिनी। आ गया हो, नाम लिया शैतान हाजिर। अरे बहिनी आई है, तोहर कब इंतजार करत रहे हम। अरे हमार भैया। ए, मिठिया कहाँ? हे बाटे लिया ही। पहले मिठाई है? खिया, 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 खिया भाई। बैठ, बैठ, बैठ। पहले राखी जिन बान्हा, पहले मिठाई खियावा। देखत ना आओ, जीभ लटकाए है। या, लबलबाए रहा है। खिया पहले मिठाई। मिठाई है। बैठ, बैठ, बैठ। आवे में कोनो दिक्कत तो नहीं भे? ना, कौनो दिक्कत नहीं है, हम कौनो दिक्कत। हाँ? रखिए देबा। एक या बाटे और वही बा, देखा ना का? हले, पकड़। अच्छा, हाँ। ए बहिनी, बहिनी, मिठाई खा ली का? अरे नाही भाई, पहले रखिए तो बांधे दे। अरे बहिनी, एक ठे। अरे रुक जो। चल, इधर आ। चल इधर दे। मिठाइए खा ली, मिठाइए। अरे खिया मिठिया। अरे रुक ना, मिठाई, मिठाई एकदम ना। हाँ, भाई बहन प्यार कुछ एक्स्ट्रा दिखा था। अरे खोल ना जल्दी। ना खाए, चाट दे दे, हम खाए नहीं कर देनी। बहुत मस्त बहिनी। ले, पूरा खा ले, आगा। हाँ। और समाचार ठीक बा? कुल ठीक है, एको कमाई धमाई ना होत है। हाँ? हाँ। माने काम धाम ना चलते? ना। वही तो अपना हाल है। काम धंधा एकदम ठप। तू तो कुछ कमाना हो, मैंने 6 साल से हम घरे बैठे हैं। काहे के? काम ही नहीं मिले थे कतौ। ये का कहते हैं? हैं? बेइज्जती करावे आई है? कौन बेइज्जती? कक्का इनके बातें ध्यान जिन दिया, ठीक ना? ठीक है। हाँ। माने हम लूटत है क्या? दिमाग जिन खराब करा, शांति से बैठा रहो। मानी भाई ना, उठ, हाँ। उठ, उठ। कहाँ उठी? अरे, हमहू को रखिया बनवाए। अरे, देखा ना, इतना दूर से आए हैं, थक गए, तनी आराम, आराम। हाँ, एक आध दू घंटा रुक ले। एक आध दू घंटा ना, कक्का सजियल रहबै, बैठे। सजियल रहबू? भुलाई जाऊ का? का कहे चली रहे रे? का कोई कह रहे? का कह रहे बताओ? कह रहे चल मुआ राखी बान्हा, और चली आए, तब तू अपने बहन से राखी बनवाए। तू जा बनवाए ले भाई, हम न जाबे, यहाँ नहीं ते। न जाबे? नहीं। हाँ? नहीं। न जाबे? अबे न जाबे। अनहु ना आइब, हम जात हई ते। जा, जा, जा। हाँ? नहीं, जा, जा। ना, नहीं आई। जी ना आया। हाँ, रहा। रहा जौनो मजा आए। भाई, तहार कक्का, तहार बाबू जौनो कमासुत है ना, चाँप चाँप रखे न, खिए ही पहि रही तो है। आने नहीं आए, भगवान कसम, आइबू दौड़त तो है। हे बिटिया, तोहें चली जाए के चाहत रहा, पाहुन सही कहत रही। अब तोहें छोड़े बदे केहू गाड़ी करे के परे, ओमे पेट्रोल डाले के परे। अब हमरे लगे पैसा कौड़ी बा ना, तोहें कैसे छोड़वाई भाई? कक्का के बाद हमका साइकिल छोड़वा दी है ना। ए बिट्टी, एक साइकिल रही ने, उहो बेच दिया, हमरे लगे पैसा कौड़ी रहा ना आए। हाँ? हाँ। बहनी, तू टेंशन मत ले, हम तो कुछ ना बदला है। हाँ? हाँ।